इतनी छेड़ी में से चाहे जवन छेड़, आज तुम्हें पीहू के पापा पसंद करे के बा जरूर। अपने छोटके भाई बिना एक छेड़ खरीद के लेके चला। पढ़त लिखत नाई बाटन, छेड़ छेड़ न चरइहें, इतना इतना बनाई के देई थे, खाली खइहें। बहुत इहे सोचत हई, हमरो इहे दिमाग में आइडिया बहुत चलत रहा पहिले से, लेकिन समझ ना पावत रहे कवन धंधा ओके कराई, आखिर पढ़त लिखत ना बा। अच्छा बताओ, इतने मेहनत से तू एक दुई गाड़ी उतार के आवत है, 200-300 रुपये पावत होबा, इहे लेबा का और कौनो और देख ला। आ, उरे, आ, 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 आ। देखात इहे सही बा, जौने तू सोचा उहे छेड़ खरीद ले। और एक ही हमारे ना, हाँ। बिटियो भी ने खरीद ली। हाँ, ना, उ जानत हऊ ना, ओकर भविष्य भविष्य देखात ना बा। हाँ। हमर लागत ना बा, वो हाई स्कूल पास होइ जाए। हाँ, खरीदे छेड़ तो। हाँ, यही बढ़िया देखात है। एक ले लेई। अरे, एका लेबत मजे क दिन खियावे खोई, सियान भई बा, यही सही बा। साल भर में दुई जाए बच्चा दे, झटा झट बढ़े। हाँ। इहे छेड़ हम पसंद के है, इहे छेड़ ला। चला ठीक है, लेकिन हमें तू पसंद आवत है। ये देखा, ई बच्चा बाटे, एका मजे एक दिन चरइहें, खियइहें, तब सियान होए। हाँ। ई तो साल भर में दुई बच्चा दे, छेड़ियो बेचबा, बच्चवा बेचबा। अच्छा, अच्छा, चला तब ई खरीद लेई, त का करी, कैसे दमो कमो करी? केहू देखत ना, न हो चोराए ले चला। चोराए ले चली? हाँ, केहू देखत बा ना। अच्छा, ई सोचा हो, अगर उ छेड़िया चरावे लागे, त हमरे सबके कौनो घाटा त ना हो न? कवन घाटा हो राजू, साल भर में दुई बच्चा दे, जानता 55-56 हजार बिचात है। हैं? हाँ। सरा उ सही कहो, पढ़ाई लिखे में जब ना है, त चलें छेड़िए चरावे न। चोराइन के लेके चला राजू, देखत ना है, कह दिया हमरे खेते में परी रही, का करी? अच्छा। हाँ। हाँ, वैसे हमरे खेते के सामने है, रंगना उंगना ना लगाए हन, देखता चिन्हा थोड़ी ना नहीं के, कह दिया हमार छेड़। हाँ। हाँ। सही कहू यार, ऐसे अब हमरे जौन बा, ले चल वही मिलाए दे। हाँ। हाँ? ले चला मिलाए दे वही में। हाँ। और कह दे हमार पहले से रहेगा, तोहार छेड़ है क्या, कौन पहचान बा तोहार है? हाँ। हाँ। और ओनहु एकदम मस्त रही, गांजा फूक फूक पीहें और छेड़ चरइहें। तब तो ना ठीक बा, गांजा पियबू के? हम पियाए देखित ना, चोरी चोरी पियत हैं सबके साथ हम। अच्छा। टंकिया बैठ खूब फूकत हैं, तोहें पता ही रहा दिन पे जात गाड़ी ले आ गए। हाँ। तब गाजो फूकैला। तब हुई टंकी। यानी एकदम अब सही डिसीजन ले भाई, तक हम सोचत रहे ना उन्हें छेड़ चरवाई, लेकिन अब हमें लागत उन्हें छेड़ चराई ही। अरे जवन फूक मारत हन तो उड़ जाबा। अरे बाप रे बाप। हाँ। यानी इतना धुआं निकलत है। बहुत धुआं निकलत, देखता ना है फेफड़वा से फड़वा कुल हिल गया बा। हिल गया। एक दिन का संडो गंदगी निकाल चेक करा पहले। यानी हाई स्कूल पास न होए। अब का पास होई है, कैसे तोप ताप के बियाह सियाह कइ दे गोड़बन्हन। हाँ। तोहरो कल्याण होए, रोटी पोत पोत जिंदगी चली गई हमार। तो ये बकरिए ले ली, और कौनो बिजनेस? बकरी के साथे साथे और कुछ कर सकत है? और का करिहे, छेड़ छेड़ चराइहे, घरे खेती सेती उन्हीं के कुल नाव बताई दे, अपन करें घरे, तू अपन उड़ा जमा आराम से। अच्छा। तो यार, ये दुई ठे छेड़ ले ले। और कौनो हमें और कुछ सोचा यार, ये छेड़िया उठाए ले चली। और कौनो बिजनेस बतावा, छेड़ी के साथे साथे उहो करत रहा है। दुइ ठे भैंस खुदई है, उन्नो धोइहे, ओइहे नहवाइहे, ओइहे उन्हन के देखिहे, दूधवा खान दूधब। अच्छा। तब का? दूधवा तू दुहू और उ गाजा फाजा पियत हन का दूध खाई ने? और का? हाँ, अपन बहात हन त बहाई दे। अरे एक पौवा दे देवा कर समोक दूध पी लेवा करी है। अच्छा। हाँ। तो ई बकरिया लेके चली तब फिर हम सब। हाँ चला, ई छेड़ लेके चला, देख, अरे देर जिन करा तब जल्दी करा, देख लें पैसो दे को तोहरे जब हम तीने से तो होए एक गाड़ी उतारे होगत है। 300 ना बा यार, आज एक्को गाड़ी ना, आधो गाड़ी ना खाली करे। देखत ना है राजू, केहू देखत ना है, लेके चला। हाँ। केहू ना देखत है। छेड़ बहुत शौकीन बा, देखत ना है। ए, जल्दी से लेके फुर्र होइ जा, केहू आवत हो देख ले, पैसो तो हो देखियो, जौन एक गाड़ी उतार के लेके आई है 300 रुपल्ली। अरे तुरंते हम लेके भाग जाते, लेकिन पहले देख ले यार, केहू आवत त ना ने। अरे केहू ना आवत भो, जा, जा, जल्दी से लेके जा फुर्र से। जाते हैं। जा, हाँ, जा, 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 हम तब तक देख। यार, दन से लेके जा। अरे यार, ई भारी बा, एके कैसे लेके जाई? हमरे कुछ समझ में ना आवत है। अरे, ठेला लेके आवा, कोई काम करत होए। हाँ, हाँ, सही कहत है। पखंडू वाला ठेलवा कैले क्या? हाँ, फट जा, पखंडी के ठेला लेके आवा और टनटनाए के नहीं लादा लेके चला घरे। नाही, ओके ना ले जाबी, वो एक ले गई बड़की। अब इहो धीरे से ले भाग ले। अरे एक बच्चा, एक छेड़ बहुत बा, ले चला, एक ई छोड़ा ही। हाँ? हाँ, अरे देर जिन करा हो, फुर होवा लेके। हाँ, आवत रहा, देख ले। हाँ, नाही, नाही देखात है। पखंडू वाला जा, ठेला लेके आ, पखंडी वाला। हाँ। और ले ठेला ओला ना, राजू, चला, इसे दोनों जने उठा के लेके चली। अरे, 80 किलो के बाई, एका हम उठाई पाइब, राजू, 10 झउआ कोयर खाए। अरे यार, हउए पतन की आवत है। केहू नाई आवत बा तो तोहार जीजा हन राजू, पता नाई पावत है। चला नहीं दे दिए राखी साखी बनाई में, ओ टपक परा हन दा कहाँ से। चला, ये और आवत हैं। चला यार, अब आवत हन, अच्छा, भाग चला। धीरे से ही बैठ जाओ, देख लेही ना। हाँ, देख लेही, देख लेही ना। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। यहाँ बैठ जा तो। No, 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 no. दादा जी, तुम्हें छेड़ ले चले के परे। हट ले, धीरे से हट ले, बेइज्जती करेबू का तू? बेइज्जती के था काई है? चोरी है तो डेराई क्या है के? चोरी में तो डेराई जात है। अरे चोरी के सीने चोरी करा, चला। नाहीं भा, हम न ले जब, हम धीरे से हम अपन इज्जत बचा। तू लड़की हो। लड़की है क्या? हाँ, हम जात है, भाग ले। तू हट ले, हट ले, हट ले, हट के देखा, इन मिला दे, मिला दे, मिला दे, ना जाना। हे, हे, भाग चल रे, भाग चल, भाग चल, तोर बुआ आवत है, पकड़ लेई है। कहीं से बेइज्जती करा देगी। तो पहले ये अपन सही राम कहा तो कह देब अपने नैहर पाए है, ना ही तो कहा।